सोचत रहे कि नौकरी पाए जाबे तो कम से कम भविष्य सुधर जाई हमार। रोवा जिन बिटिया, हम जात ही देखे भैया कैसेउ कइ के ले आउब। ई का बा बे समैया? पाँचुआ पैसा लइ रहा है। अच्छा। गए माँगे, कहा पैसा नहीं है। हाँ, देत नहीं रहा साला। तो हम उठा लिया ही है। पिछला पैसा तो दिया नहीं। ए भैया, दराती वाले आइ गए, दराती ले जा। भैया, छन्नो ले अही, पूड़ी उड़ी छाने के लइ ले। खैलर है भैया, खैलरो चाही तो लइ ले। ए भैया, दराती वाले, दराती लइ ले। ओ, खैलरो ले आई भैया, ए भैया रे, ले जाबे? हाँ, हो, लेबे। लेबे? का लेबे? रेट लगाए है का? ज्यादा भैया महंगा नहीं बाटे, 30 रुपया दे दे है। बहुत महंगी देता। अरे यार, भाती महंगी नहीं बा बहुत, समझ ला, दोपहरिया में दौड़त ही देखत है, ये 20 गली। रुपया दे, ले फिर बतावा। अरे भाई, इतना महंगा, इतना भाई साहब, हमका खरीद नहीं पड़त। अरे मोर बहुत भाई। बचत है। अरे कुछ नहीं बचत तो भाई। 10 रुपया दे दे, फिर हम हो ले ले। 10 रुपया भाई, दे, 20 रुपया दे, 10 रुपया भैया, हरे बा खरीदी नहीं मिलत यहाँ तो कहाँ? ये बात तो हम आए ही बेचे। 5 मिनट में ता पूरा माल बिक जाए। अरे भैया, हमका न होई पाई भाई, अकाज जी। अरे गरम देते नहीं, गेहूं काटे सीजन है, तो है सब है लूट ले हैं। अरे तो का करी भैया, का हम घरे से कहूँ ले आके देबै? अब मालक कंपनी थोड़ी हमरे घरे में है। कंपनी नहीं है तो का भवा? खरीदे से बेचबे तबे तो नहीं ले हैं। भैया खरीद इनके ले आई थे भाई, तू सबके लेबे ना भाई, तू सबके हमारा काज करता है भाई। 20 रुपया के देबे तो ले लेब, नहीं ना लेब। नहीं यार, 30 रुपया के भाई साहब देब, एक से खा लेना देब भाई। क्या फिर तो है, का भी का। चला 20 रुपया के लगावा ले। अरे यार भैया नहीं भाई, खरीदी हमारे। ना ले यार, का हो? का ले है? अरे सब ले है भैया। खैलर यहाँ, या देखा, चिप्स छोले के लिए है, या देखा, चिप्स तो बनवे बने यार, नहीं ले ले तो। हाँ। सब झन्ना उन्ना सब ले है भैया। पूरी उरी छाने झन्नो ले है भैया। अच्छा, ऐसी पूरी छान जाए। हाँ, हाँ। अरे बताए दे, नहीं तो पूरी नियम मेहररुआ छानी, नहीं तो तू बताए रहबे तबे। अरे तो सही। ये खिलाई लेत ही। लाई ले भैया, लाई ले, लाई ले। अबे बोहनिन करता है का? हाँ भैया, अबे बोहनिन करता है। सवेरे निकले है का बे? हाँ भैया, अबे चला आवत है, बक्खी दोपहरिया ये लगी हो गई दौड़त भाई, दोपहरिया में परेशान हो जा। हाँ भाई, 10 रुपया नहीं। 10 रुपया बड़े भाई का करी? सही बात है, अपने पेटे पे दुनिया दौड़त। एक ही लड़के हो है, पढ़ाई वढ़ाई में बहुत पैसा। बहुत भीड़ लगी है, सब बिक जाए। हाँ, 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 ठीक, ठीक है, ठीक है। ए भैया, दराती लै ला। दराती लै ला भैया, खैलर माठा मारे वाली ले आई, वो लै ले। ए भैया, अरे क्यों घरे हा? न लेबे भैया रे। चला भाई। ए भैया, दराती लै ले। ए चाचिया, दराती लेबू? दराती ना ले जे भैया। ए भैया रे, दराती लै ला, खैलर लै ले। भैया अपने घरे आ गया ही। खड़ी करी बड़ी दोपहरिया में गिर गया ससुर। बिके बिकावे कहूँ कुछ नहीं है। बड़ा टेंशन है ससुर, का बताई। राम के मर्जी, इतनी दूर से लाद के आवा, एक ससुर उतारा धरा, घरे जैसे रही लड़के। बाबू। हाँ बेटी। पैसा होई तो दे देता। बिटिया, धंधा पानी नहीं चलता है बिटिया, वो दिन देहत रहे पैसवा। फारम निकला है ना बाबू, तो उहे भरे। तो बिटिया, बहुत धंधा पानी लूज है, कहाँ से दे दे, हम का बताई। देखत यहाँ दोपहरिया में चले आवत ही। बिट्टी। हाँ बाबू। ऐसा है, धंधा उंधा तो होत नहीं है, वही एकदम परेशान है धंधा से। जौन अटे, चला हम बाद में तोहका दे देबे बिटिया, जानती है? ठीक है बाबू, हम जाते हैं। हाँ बिटिया, जा फिर स्कूल जा। ठीक है। अरे राम रे। भाई, भाई ना, लेकिन पर मेरा है। चला जा चुप से। अरे, चल जा, सही है, का तो बता। जवन माटी हम आ गया है, देखत है, कैसे माटी न माटी है। बाबू। हाँ भैया। आज आखिरी डेट है फार्म भरे के। तो बिटिया पैसा चाहिए का? तो कहे ना रहे का तोहसे, बतावा। बिटिया पैसा तो नहीं बा, का बताई हम, बड़ा अफसोस, बड़ा दिक्कत है बिटिया, अब हम तो हम कैसे करी, एका बतावा पहिले। बिटिया अब का करी, देखत तो हाँ परेशान ही, अकेले ही, अब तोहरे अम्मो नहीं है देखत यहाँ। तो हम का पढ़ाई फिर छोड़ देई, अपन जौन फार्म भरे वो छोड़ देई सब? अब बिटिया इतना दिन तो पढ़ाए लिखाए, सोचत रहे कि नौकरी पाए जाबे तो कम से कम भविष्य सुधर जाई हमार। हाँ। बाबू। हाँ बिटिया। ई बतावा, हम इतना मेहनत से पढ़त हई, अब पढ़ाया इतना, हम फार्म भरे, सोचे नौकरी वोकरी लग जाई हमार बाबू, तो हम कैसे करी बतावा? हम सोचे हमार भविष्य सुधर जाई। बिटिया सही कहत यहाँ, मगर अब कैसे करी? ठीक है बिटिया। हमारी सब पढ़ाई लिखाई सब बेकार होइ जाई ना बाबू। रोवा जिन बिटिया, जानती है, रोवा जिन बिटिया, हम जात ही देखे भैया कैसे हो कह के ले आउ। बतावा बाबू, फिर हमार पढ़ाई लिखाई सब बेकार जाई ना, तुहिन बतावा हम का करी फिर, हाँ? ठीक है बिटिया, तू टेंशन जिन ला बिटिया, चला घरे, हम तोका जोर अटे जात ही ऋण कर्जा काट के पढ़ाउब बिटिया तोका, जानती है बिटिया। चला घरे, तू जानती है कि नहीं? चला, चला बिटिया घरे, तोका हम पढ़ाउब जरूर, तोहार सपना न टूटे दे बिटिया, तोहार बाप ही हम, समझत है? ठीक है बाबू, हम जाते हैं। चला, चला, अब हम जात ही, देखी केहू से ले आई तो ढूंढ के। ई का बा बेचे भैया? पाँचुआ पैसा लइ रहा है। अच्छा। गए मांगे, कहा पैसा नहीं है। हाँ, देत नहीं ना साला। तो हम उठा लिया ही है। ते के खेमू लाओ। बड़ा सुंदर है यार, माल तो एक नंबर है। बाबू साहेब, हम सोचत है एका जिंदे भूंजी। हम बतावत ही, सुन। हाँ। घरा में बड़का कुकर है। हाँ। आ एका कुछ जिन करे, हाँ। सीधा अक्खा ही डाल दे, ठीक? अच्छा। और बाकी सारा सब सामान है कि है। हाँ। अब बढ़िया बनाई, बढ़िया चाभा जाई। हाँ। एक नंबर मजेदार है। और है, मलवा है, काम करेगा। अरे, बहुत नरम माल है। अब एक बार रख दे, जिया है, ऊपर पानी दे दिया, खात रही, परसों के का देखा जाए, ठीक है? ठीक है। एक ले आना, दोनों पकड़ा। और ये बतावा। हवेली पीछे नाम का लसुड़ी आ गया। और ये बतावा। हाँ, बताओ। कौन ब्रांड मंगाउबे? मंगावे का जरूरत है? फ्रीजरवा खोलबे, सब रखा है अंदरवा, मंगावे का जरूरत है? अच्छा, अच्छा। हाँ, सब अंदर रखा है। जवन कहबे वो ही, वो बनाए। अच्छा। लेकिन काम एक नंबर तू करे। ऐसन यही करी तोका हम रखे ही, हाँ, इतना दिन से कि तोका सब मालूम है, हमका खुद ही नहीं मालूम, पैसा दे के भूल जाई थी, लेकिन तू एक ऐसा आदमी है कि पूरा सगरो, पूरा टेंशन रखे रहते हैं। अरे, एक एक रुपया जेके बाकी बा ना, वो लिख के रखे हैं। बिल्कुल, बहुत सही काम करे यार। अगर इनके बोकरी लिया है, औरो कौनो के ना, गाय भैंस सब खोल लिया। बाबू साहेब, एका जाई हम तई ढाके आई, हाँ? ठीक, ठीक, ठीक। अब भाई संझा के बनाई थी। ठीक, ठीक। हाँ? अच्छा ही बनाया? बिल्कुल खड़े डूबे। हाँ, खड़ा रह। हाँ। बाबू साहेब, नमस्ते। का बा बे? कुछ नहीं बाबू साहेब, ऐसे चला आए हम रहे बाबू साहेब। ऐसे चला आए? हाँ, बड़ी मुसीबत में रहे बाबू साहेब। का मुसीबत हो है? बाबू साहेब, तई कुछ पैसा के जरूरत रही है। पैसे की जरूरत रही? हाँ। पिछला पैसा तो दे ही नहीं पाए, फिर पैसा तो जरूरत पड़ी है। बाबू साहेब, दे देबे सब जोड़ के हम आपका, नहीं समझ ला हमार सब नाश हो जाई। अगले फिर के जौन पैसवा देवे के रहने, लौटारे से? अबे नहीं दे यहाँ। अब फिर आई गिड़गिड़ाई लाग। बाबू साहेब समझ ला, हमरे बिटिया के समझ ला, पेपर निचकाना है। दे दे बाबू साहेब, हम तोहार दे देबे लौटार के। का करा जाए? अरे भाई, पिछला पैसा देन नहीं आए। भैया दे देबे, जानता है, दे देबे भैया। अरे कुछ एकरे घर में कुछ माल पानी है, मतलब गोरू बछरू? गोरू बछरू तो नहीं है, दूसर माल है, डायनामाइट हथियार। ठीक है, एका दे देवा जाई। हाँ। और बाकी अगर ना देई, हाँ। एका सब उठा लिया है। हाँ। ठीक है? हाँ। नहीं बाबू साहब, सब पैसा चाहिए। ज्यादा नहीं, 10,000 दे दे बाबू साहब। बाबू साहब, दे जा नहीं तो बोला हमारे सब नाश हो जाई। इतना दिन बिटिया के पढ़ाए है बाबू साहब, पेपर निचकाना है। अबे हट सारे खदीजा, पिछला पैसा तो दिया नहीं। दे दे बाबू साहब। समझ ला बाबू साहब, नहीं देबे सब तो हाथ जोड़ के। कभी देगा? नहीं देबे बाबू साहब, नहीं देबे, नहीं देबे, 10,000 बस, 10,000 नहीं दे बाबू साहब, बस नहीं देबे। ना जाने कहाँ कहाँ से ऐसे लोग चले आते हैं यार, पैसा देते नहीं, पैसा लेने के लिए चले आते हैं। अरे बाबू साहब, सब नहीं देबे, तो जोड़ के 1 रुपया नहीं देबे बाबू साहब। नहीं, पैसा वैसा नहीं है। अरे बाबू साहब, ऐसा जी करा नहीं, समझ ले। पिछला पैसा तो दिया नहीं। सब देबे ये बाबू। पैसा कैसे दे देंगे? अरे बाबू, किस आधार पे देंगे? वो नहीं देबे बाबू साहब, सब जोड़ के हम तोका नहीं देबे। कहाँ से आ गया यार? भाई, पिछला 5000 बाकी है, दे नहीं है। पिछला 5000 बाकी है। भैया, नहीं देबे, हाथ जोड़। 10,000 अलग से मांगत है। भैया, नहीं देबे, जानता हो भैया, भैया, अरे नहीं देबे। हमार जिन छुआ, बाबू साहब छुआ। भैया, नहीं दे। बाबू साहब छुआ। नहीं दे भैया, भैया। पिछला पैसा नहीं दे है। मोर अरे, भैया। पिछला पैसा वापस कर दे तो अगला पैसा दे। मोर भैया दिया है ना तई। तई नहीं। भैया। पैसा देना नहीं है। भैया, तई के हेल्प कर देते, दिया देते भाई साहब। पहले पिछला पैसा 5000 वापस करा। बाबू साहब से हम मार दे जूता से, हम मार दे जूता से भाई। अरे बाबू साहब। पिछला पैसा पहले 5000 वापस करा तो दे। बाबू साहब, तई हेल्प कर दे भाई। बाबू साहब देत हों दे। बाबू साहब। पैसा बिल्कुल न दे, एक पैसा न मिली। बाबू साहब, हम सब दे देब। एक्कौ पैसा न दे, पैसा अगर तोका दे तो हम तोका देते ही देत भिखारी बन जाए। अभी जौन आज इतनी बड़ी हवेली है, सब कुछ अपने पास बा, अगर ऐसे हम सबको देत रहब तब साला हम कुछ बना ही न पाउब। ऐसे बढ़िया पैसा नहीं देगा। बाबू साहब, हमरो लड़का पढ़त, बिटिया पढ़त है। कुछ भी पढ़ लिख ले बाबू साहब, तो नौकरी पाई जाई तो कुछ भी हो, पैसा ना दे। नौकरी पाई जाई तो सब आपका ब्याज तक के जोड़ के दे दे। अरे बाबू ब्याज का, पहले मुरई दे। नहीं दे बाबू। अरे हट। साहब। लात मार, मार भगाओ एका, लात मार भगाओ। बाबू साहब, नहीं दे, नहीं दे। एक बार बोल दिया ना, पैसा नहीं मिलेगा तो नहीं मिलेगा, पैसा नहीं देंगे। बाबू साहब, समझ ले, बिटिया हमारे अगर ना पेपर दे पाई तो हम दूर है। अब हम तुम्हारी बिटिया का ठेका लेके बैठे हैं क्या? जा, पे जहाँ होई पाओ, करा व्यवस्था। चला, हट, फटाफट। ठीक है बाबू साहब, जाते हैं। अरे, ना जाने कहाँ कहाँ चले आते हैं यार। बाबू साहब। हाँ, बोलो। तो चलिए, हम व्यवस्था बनाई। हाँ, तो व्यवस्था बनावा, बढ़िया माल साल बनावा, ओकरे बाद चाहा जाए। हाँ। और आज एक नंबर काम करेगा। हाँ। और बाकी और आज के दिन तो जाए दिया, कल के दिन हमको हिसाब किताब देख लेना। ठीक है, ठीक है। ठीक है, बाकी निकला। ठीक है। चल, अपने काम पे लग गया। ठीक है बाबू साहब। साला, ऐसे ऐसे आदमी आ गया कि खुद कभी जौन आज सब कुछ बा, ये सब बिक जाई। साले लोग गिड़गिड़ाने लगते, पिछला पैसा तो दिए नहीं, ई वाला पैसा मांगे चला आवता है।